हेलो बहनी लोगो, तोहे से एक लागत होए कि बुढ़िया झूठ बोलत है, अपने पतोहिए के इतनी शिकायत करत है। सही बात हौ, लेकिन देखा, अपना ओलरी बा, ना उठत बा, कहत हमरे सर्दी होइ गई बा। हमही देखा खाना बनवत ही, तोहे से एक देखाई, रुकी जा। त देखत हू, कराही में मरचा भरत ही। अब वहाँ उठे, सर्दी सर्दी कहि के, "हाँ मम्मी जी, बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया," कह के गप से खाइ ले। हाँ, लेकिन करे न। देखत हू ना, तोरे से जेकर निक लागत होई मरचवा, आवा, बतावत जा देव। मरचा हो बहिनी, मरचा भरे है। हाँ, देखा, निक लागता, दाली चौरे के साथे खा ना, बड़ा मजा आवत है। हाँ, अब होइ गे बाटे। अब देखत हू हल्का हल्का गोल्डन ब्राउन होइ गे बा, होइ गे बा। अब हाँ उठे, तब न पछरे, तब खाए में एक नंबर मास्टर। ओ, थोरे जरे ससुइन नाय पतोहिए के बोलतीन, इही कारण बोलत हिन। सबके घर के पतोहिए ऐसे बाटिन, नाकिस आई हैं। का जनी का इनकर माई सिखाए सिखाए इन्हन के पठाए बाटिन। कौनो काम का नाई हैं, जाँर चोट्टिन, एक नंबर ही जाँर चोट्टिन।